सब्जी मिले प्राइमरी स्कूल में, इतना अच्छा बा ई स्कूल, बा टेस्टी के खाना। अरे, तोहईं नीचे बैठे, चाहे बैठ के गाना गावत है। अरे मैडम जी, सोचे खाली डल्ला ले आवा, बैठे, बैठे मैडम जी। तो पहले दुकान दूसर लिए। हाँ, लेके आवा, बैठा। रुका, लिया आवत है। पहले कुर्सी बैठ जात है, गाना गावत है। ला, अरे, अरे, लिया के रुका। बैठा। अब ले है सब लिए। ले है का जात दे तनी के। जौन दिए रहे, वही लिखिया है का? हाँ। लगाई दे, हाँ? हाँ, कहू मन गलत ना होए, देख लूँ। अरे, गलत रह, गलती काटब दे। हाँ, देखा। देखा। देखत है। निचवा हिंदी लिखी है। अच्छा। निचवा। हाँ, हिंदी लिखी। तो गलती लिखी है। गलती ना लिखी है। जाँचे मैडम जी। कई बजे था? ना। आ देखा पहले, कॉपी देखा पहले। जाँच कहाँ? या इहो देखा, या गलती लिखी है। अरे गलत नहीं बा, गलती लिखी है। खाली गाना। ऑक्सीजन गलत बा। अरे ऑक्सीजन सही बा मैडम जी। गलत बा, आ देखा। के तोका पढ़ाए रहा? जाके आगे आके मात्रा दी। देखा मैडम जी, बहुत, बहुत अच्छा बा, देखा इतना अच्छा, अच्छा, सही, सही करा। हाँ, मैं सही, सही करा। सही जा, गलत रे गलत काटा, सही रे सही करा। हाँ, जल्दी। खाली गनो गावे जानत है। अरे, हम एकदम मिला ले हिंदी के, तो एकदम हम सही, सही लिखे रहे। कुर्सी बैठ के लागा गाना सुनावे। ना, ये मैं से क्यों ना ये होता गा दे, लेकिन हाँ, हिंदी किताबें से मिला ले, कुछ सही बा मैडम जी। के पढ़ाए बा तोका? हम पढ़ाए, हमें के पढ़ाए बा? अरे, ता मास्टर ने पढ़ाए होंगे। अरे, मास्टर पढ़ाए के हम कहीं जाते थे ना, वहाँ मास्टर क्या पढ़ाए रहे? हमार मास्टर सही पढ़ाए हैं। तबे गलती लिख दिया, तबे बैठ के कुर्सी पर गाना गावत, हम पहुँचे गाना गावत था कुर्सी पर बैठ के। गाइन ना, पढ़बू ना। अरे, तो नीचे बैठ के गाय जात है। सही बा, केतना मिनट जाते थे, कौन सर जी तोका पढ़ाए रहे हैं एकदम। हमार सर जी पढ़ाए रहे हैं, एकदम सही पढ़ाए हैं। उनका गणित में आवत होए। अरे, तू देखे रहा। रुक जा। और मैडम कौन सब्जी पका रहे हैं? तोका, का कही जात है, के पढ़ाए रहता गलत तू जाता तू? मास्टर साहब नहीं सही पढ़ाए, बहुत बोलवन मारा बांध ढेला गया भाई, कुर्सी का गिर जाए, समझा? अरे, हम गिर जाए, हम नीचे गिर जाए, लग जाए। मैं कायदे से बोला था। हमार सर जी आ डंडा देखा था, डंडा उठाओ, दो डंडा धरब। सर जी, ये मार सब लियो तो। बराबरी बात करता। हाँ, करा। सर जी का पढ़ाए हैं, देखा था सब गलत लिखे हैं। हमार गलत ना बा, देखा मिलता गलत बा। हाँ, तब? सही बा, आम सही बा, जंगल सही बा, ऑक्सीजन तो सही बा, नहीं, गलत बा। आँख मात्रा बढ़ाई दी है रहा। कहाँ? अबे काटे आ। नहीं, ये लिखे अरे बा। चला, हमसे बात बढ़ावा जिन करा, कारण हाँ, मारा बात सही उ है। अब तू आई है। आई है। जैसे पाया वैसे सही सही लगाए के, एक गलत ना सही करी। हाँ, सही लगा। तू बहुत आई है ना, कानी को मास्टर पढ़ाए देने ना, उ ना कुछ ना आई आवत, हम वो बनाई के पढ़ावत हैं। बनाए नहीं। हे मैडम जी, हे सब्जी आ गई। कहाँ आई है सब्जी? काहे पहले ना बता। अरे नमस्ते सब्जी। खुश रहा बेटा, खुश रहा। हाँ, पढ़ाई हो जाएगा? हाँ, हो तो बच्चा। मैडम जी पढ़ावत हैं ठीक से? हाँ, पढ़ावत हैं। ले आओ कॉपी देखी। ना, प्रिंसिपल साहब आई हैं, चेक हो जाए ना, चली गई, अब कुल गलती जाती है। तो गलती लिखी हुआ तो भाई गलती का? का बात है? कुछ नहीं सर जी, देखा है गलत जाती है क्या? हे पेन बा। 2 0 0, 2 0, कहो मैडम, 2 0 0 तो हाफिल कहाँ लगे इनमें? जो हाफिल एक कैसे आएगी? अरे सर, ऐसे हम चश्मो नहीं लिया है ना, चश्मो हम लगाए ना, ये भूल गए। अरे तो चश्मा ना लगा हो तो गलती जचबू। अब आके घर के गलती नहीं सर जी, गलती जचे नहीं हम देखे ना। हाँ। हमारे कहा था सही बात है, को मास्टर तो बिगड़ा था उल्टे। क्यों जी, ऐसा करोगे? हाँ। हम चश्मो नहीं लगाए रहे ना, चश्मा हम भूल गए रहे, यही से लगाए हो तो हम सही बात है, चलो, एकदम ठीक है। भूल गए हो। लड़के कुछ सिखाए हो? तू कुछ बोल पाते? आप बोला करा ना, काहे तू तू का? तो सिखाए हो? भूल जात हो। सिखाए हो बोला? कैसे टाइम बताए रहे, अब झूठ बोलो तो हम मारब पाए। अब फालतू बात नहीं, लड़किया सही बोलत बा, हमरे सामने हरकावत हो, ओका सही पढ़ावा काटे से। और ई बतावा, इते है जंगल सही लिखा बा, ऑक्सीजन सही लिखा, कैसे एका गलत काटे हो? ऑक्सीजन काहे गलत काटे हो? ये देखा, ऑक्सीजन का अरे, हम देखा था, तोहरी कौन मात्रा लगा, समझ में आवत कुछ? अरे सर जी, का बताएं, हमार मुड़वे नहीं सही है, मुड़वे से पता नहीं। अरे, तो मुड़वा ना सही, दवाई ले लिया। दवाई दिन पढ़ावा स्कूले में। दवाई खाई से बराबर खा के, आज चश्मा अपन हम भूल गए, का बताएं? चश्मा भूल गया, दवाई। प्रिंसिपल सर, एक काम करें, इनका 10 दिन छुट्टी दे दे, घरे बैठी नहीं, दवाई खाई, इनका सही कहा था, एकदम सही कहा था। नहीं तो बर्बाद कर दी पढ़ावे पर। हाँ। बतावा, गलती सही जाता सही कापी। तो नहीं आओ तो घरे बैठे तो हमारी पैसवा कैसे मिले? गलती पर रहू। तोहे पैसा कपड़े चिंता लगी बटा, एक गलती सही पढ़ा रही हो कुल। ई छोट लड़किया बतावा, अगर घर गार्जियन वहाँ देख लेंगे, सब चला आई स्कूले में, यहाँ लाम बताई ही। नहीं कहा जिन सर जी, बताया जिन केहू से। हम ओका सब सुधार लेबे, बताया जिन, हम चश्मा पर लेके आओ, खुद सही हो जाए। ए सर जी, हम बताओ थी चश्मा नहीं। हाँ। देखा था ये एन जना बुढ़ा गई चश्मा लगाई, देखा था ये। अरे, तो उम्र खाई गए होइए, तबे आँख वैसे रहे का? चला ठीक हो, चुप रहा, समझत है। काते पढ़ाओ को पढ़ावा, अब भाई तुम्हें ज्यादा दिक्कत हो, तो छुट्टी ले लिया। ऐसे स्कूल में हम जब पहुँचे थे, का होत रहा? सर जी, हम पढ़ाओ तो कुल गलत है, जाता नहीं, काते हमारे मार जैसे लड़के को बताबू। अरे, तो जब गलत रहा, तब हम बोली है ना। लड़कियन को मैडम काते पढ़ावा करे, छोट छोट लड़कियाँ आवत हैं पढ़ाई, कम से कम ज्ञान सही दे। गलत जचबू बतावा कैसे, तोसी ज्यादा उहे ज्ञान बा बतावत बा तुम्हें। तब सर जी, केहू कहा जी ना, हम चश्मा अपन भूल गए हैं। चश्मा लगाए होइत ना, कुल एकदम सही तो जात। चश्मा ले लेके आवे के, तो चश्मा ले आई के है, बतावा, वो लड़का का घर जाए, का बताए? मैडम जी। ये बता जी, हम कल चश्मा लेके आओ, तो सवाल सही दे देंगे जाके। और ई कल वाला, ई का? अरे मोरी माई रे माई, 4, 5, 9 होते तो लड़के 6 लिखे, तबो तू गलत सही काटे हो। हाँ सर जी। कुल दिक्कत हमार चश्मा खोई गया, हम चश्मा नहीं ले आई पाए ना। कुल तोरे दिक्कत चश्मा एक बा, कुल जब पूरे चश्मा ही चश्मा, चश्मा बा कहाँ? ना लिया है, भूल गए ना। तो ई काली काम हो, ई काली काम हो, काला वाला चश्मा लिया रहे हो? इनकर सर जी ने चश्मा ही नहीं पहन, कल लिया रहे। है तो का? एकदम। कल लिया रे। चुप रहा, फालतू बात ना, ई लड़के झूठ ना बोल बाटे, चश्मा लगावे ना काटे, चश्मा लगावे तो कुछ उसमें ना मतलब बताई। सही काटे पढ़ावा, पढ़ावे को काटे पढ़ावा, ना पढ़ावा तो इस्तीफा ले ले, कल से मत आवा, बताई देख हमार तबीयत ना ठीक बाटे, लिख भेज दे भाई। शांत हो जा सर जी, हल्ला करे, सब जान जाई हमारे क्लास में। जान जाई। हम जब बताई दी, हम चश्मा कल लेके आओ। अंतिम चेतावनी दी थी, अगर दोबारा लड़के कापी गलत जचान, तो आज छुट्टी वो दिन से। और लड़के के डर और वो दिन कायदे से। और कौन दिक्कत भैया ना, और कोई दिक्कत नहीं है ना? नहीं सर जी। कौन दिक्कत हो, हम भी बताया। अच्छा। ला, अब तू सब पढ़ा सर जी, हाँ। इनका आदमी अगर सर जी से बताऊँ, मरबो करब एक डंडा। सही बोलता। लड़का सही नहीं है, सही में जाके तो हम गलत ही बात है। अरे, तो ई लड़का कहूँ तेज लागत बाटे। सही ऑक्सीजन सही लिखा, कुल जौन सही बहुत गलत काटे हो, तो का बोले? ऑक्सीजन आगे देखे या का लिखे रहा है, ये सब गलत काट दे रहे। ये पढ़ाए रहा तुम, कौन स्कूल में पढ़े हो, हैं? सर जी, माँ बहुत बढ़िया पढ़ा रहे, खाली माँ गलती बहुत बढ़िया पढ़ा, तबे तो गलती जांचत हो कुल। का अगर डीएम साहब जौन जांच कइ रही तो ना, तो वो दिन छुट्टी हो जात है, नोट कइ ले। आज हम तुम्हें छोड़ दे, लेकिन जौन दिन डीएम साहब अगर कापी देख लें लड़किया के, ई जान ला कि जैसे हम बतावत ना, अगर डीएम साहब हमें ऐसे बोल देने, तो आज नौकरी खत्म हो जाए, जौन 30,000 लेके आराम से घरे बैठ के जौन हो खात हो, पियत हो, कौन दिक्कत ना बाटे। 30,000 मिला करता, तो टेंशन ना बाटे। सरकार पैसा दे, पढ़ावे भी देके, तू खाली आए के बस क्लास में सोवा। नहीं सर जी। ए सर जी, अपने लड़कन के एसी कूलर में पढ़ावत हई, तो से सोचत हई बाहर में जाए। देखा, छोट लड़के कितना दिमाग बाटे। तो प्रिंसिपल के चाहे ना स्कूल में एसी कूलर सब लगवाई दे। अरे एसी छोड़ा, पहले तू एका बतावा, लड़के पढ़ाई ध्यान दे। उ सही लड़किया बहुत तेज बा, एका जान ले, घर वाले के गार्जियन आ जाए तो तब अगर दोबारा शिकायत आए, कापी गलत जची, कौन दिक्कत होई के, तब तू जाने, तब फिर हम करब ना ला। शिकायत ना आए, जब हम चश्मा ले ले, तो फिर शिकायत आए। बच्चे रोका। तो हम चलत है, लड़का सही से पढ़ावा, कौन शिकायत ना आवे चाहे, दोबारा अगर शिकायत आए तो जानित नहीं। शिकायत नहीं आए, तू जा, हम जाते हैं सर जी। हाँ, खुश रहा, खुश रहा बेटवा। अच्छा। कादे पढ़ाई करो। अच्छा। ला, लिखा। तो हम पढ़ाई कितने बढ़िया तो समझाए तो मास्टर साहब से शिकायत करत रहा। और क्या तो पढ़ाऊ करम ने? पढ़ाई इतना, तू कापी तहार भारी हो, पढ़ाई इतना बिना पढ़ान तू अगर अब की हमका हड़काबू, हाँ। तब हमारे डायरी में डीएम साहब नंबर बा है, ये देख ला ना, हमार फोन लगाई, तार नौकरी निकलवाई दे। डंडवा देखा था ना? हमार पुलिस में फिर बुलाई, ओनहु के नंबर बा, हमका पुलिस डीएम अधिकारी कुल के नंबर हम धरे है। हाँ, तो डीएम ओके नाम उठा जिल्ला, तू आराम से पढ़ा, तुहन पढ़ाओ। तो फोन तोहे नाहीं लगावे। चश्मा कहा था, इन पढ़ाई नहीं सकती। तो चश्मा कहाँ ले आई, देखउबा? हम चश्मा तो में आई नहीं पढ़ब, मैं जा प्रिंसिपल सर जी बताउ दे। तो हम कहे पढ़ा, तू लागा प्रिंसिपल से लागा शिकायत करे। हाँ। ओकर लगावा, ओकर लिखा फिर से। और मैडम जी ला काम दे दे। हाँ, काम देते हैं, और पूरा कुल लिख लिहा। और काल हम अपन चश्मा ख्याल करके लेके आओ। अगर ना लियाबू कल, तब डीएम लगे फोन चला जाए। तुम्हें मना किया, बाद में तुम्हारा शिकायत कर दी। हाँ, करा। बस 100 तक पूरा गिनती लिखना। 100 तक गिनती। और 20 तक पहाड़ा लिखना। इतना 200 लिख दू, 20 नहीं, 200 लिख दू। अरे 20 लिखे है, ध्यान से देखा कर ना, मारा भाई चार। दुई बार दू ठे जीरो बा, 200 में होए। और देखे, ये नकल लिखने आए दू पेज। ये पूरा काम कुल होमवर्क पूरा कइले, हम कल देखब। इतना नाक लिखे हो, देखा। यह बा। ना। नकल। का हवे? और का हो? चल अब जात हई। तोरो आँखी फेल होइ गयो, का? हाँ। नहीं देखाता। का खुश रहा। अरे आशीर्वादवा देबो। काहे तो खुश रहा ना।